आए। का बताई बहिनी, आज हमरे रतिया भई निंदिया ना आए बहिनी, रतिया भई निंदिया ना आए। राम धे बहिनी, बहुत खराब खराब सपना देखेव आज रतिया भई बहिनी, बहुत खराब खराब सपना देखेव, का बताई। इहै जान लिया बहिनी, आज हम राती भई सोई नाई पाए हई। तो बहिनी, काल राती के हमरे कलुआ का पापा फोन नाई केहे बहिनी। फोनवा लगाई दौरी दौरी, फोनवा ना लागे, का जानी का होई गवा रहा मोबाइलवा मा। वही से और टेंशन है बहिनी, बड़ी याद आवत रही कलुआ के पापा के। राती भई सोई नाई पायो बहिनी, का बताई। अब बहिनी, चाहे जे हुए, जेकर परानी बहिनी बाहिरे रहत है, त मोह त लगबै करत है हो बहिनी। उहे जब चार बात बतुआइ लिए बहिनी फोन मिलाए के, त तिनची बहिनी मन लागी रहत है बहिनी, नहीं त याद अउबै करत है बहिनी, काव करे। चार पैसा कमाए के ताई बाहिरे जाइन का परत है, परानी का छोड़ी के। बोला, कौनो बात ही नाई ना बहिनी, हमरे कलुआ का पापा अवइया है, देवलिया ले अइहैं जरूर, टिकस कटाए हैं। कहत रहे बहिनी, 2-4 बजे मा बैठिहैं गाड़ी पे। काली आवे बहिनी, वनही के इंतजार करत ही हम। हाँ, राम दे बहिनी, आज हमरे नींद ना आए उनके याद मा। हाँ, तोहरे बिना राजा पहाड़ भई रतिया, तोहरे बिना राजा पहाड़ भई रतिया, तोहरे बिना राजा। सासुर से कही तौ सासु चिल्लइहैं, सासुर से कही तौ सासु चिल्लइहैं, के लइके जाई बइरन हमरी पतिया, तोहरे बिना राजा पहाड़ भई रतिया। तोहरे बिना राजा पहाड़ भई रतिया, तोहरे बिना सैया पहाड़ भई रतिया, तोहरे बिना राजा पहाड़ भई रतिया, तोहरे बिना राजा। यह दिया खाया ना कई घुंघुट्टा हौ कई। अरे या घुंघुट्टा हौ, भिनसार होइगा भिनसार, रात नाई बा अब। अरे मोरी मैया रे मैया, या बूढ़ा टूढ़ा कहाँ से आइके फाटी परी दादा? अउ तई मान काऊ काऊ करइ लागी। देखत यहाँ बहिनी, 8 बजती बा 8। सूरज भगवान निखर के आइके खोपड़ी पे चढ़ाया है। एनका नानी का बही भिनसारे नाई भवा बाटे। बेडे पे वाला के गौना ई गावती हैं। त काव करी बूढ़ा टूढ़ा, तोहरे मारा गौबो न करी का? हमार मन कहत रहा तो गावत ही, अपने मुँहे से गावत ही, तोहरे मुँहे से थोड़ा। अबही नाई उठे रे घुंघुट्टाही, अबही नाई उठे। अरे ना उठी पावत हुआ त बतावा घुंघुट्टाहा, मंगाई बुलडोजर दुई चार ठू। हाँ? का वाय बूढ़ा, हुआ त भिनसार काव काव लगाए यहाँ, एक लगाहीन। बड़ा नीक सहुरवा बाई तोहरे सब जनी कई, यही से काव काव लगाए है भिनसारहीन। बतावा बहिनी, 8 बजे टेम होत बाई, टोला मोहल्ला मा सबके घरे मजना सैतना होई गवा बाई, आधा खाना बनी गवा बाई बहिनी, चाय नाश्ता पानी कुली होई के आधा खाना बनी गवा बाई। हमरे माई लोग अबहीं वाला वाला सोवत यहाँ है। अरे त बूढ़ा सबके घरे नान नान गेदहरा यहाँ है, सबका स्कूल जाए का रहत है, त सब उतैली उठी जात ही जल्दी सौकिया रे। अपन हाली हाल खाना पीना बनाई लिया थी, अपने कहाँ कवन गेदहरा यहाँ है, जवन की भिनौखे उठ के भंडारा उल्टई लागे। हम त उहे सोचे कि अब्बा उठब तिनची दियर मा, तिनची और सोइली। त फिर अब्बा वही लागे उठ के मांज धोए के चूल्हा चक्की बारे त अपन नहाई धोए के। हाँ, हाँ, सोवा घुंघुट्टाहा सोवा, तिनची के देर काव करे सोबू, दिना भई सोवा। और काव करे के बाय, तो वहिन मा मजा बाय त सोई सोई मजा लिया। और कौनो टहल त बाय नाय करे का, बस उहे बनाई खाई लिया, मांज धोए लिया, फिर वलर के सोवा। ए देखा बहिनी, दिवाली निकचाई गई बाटे। गाँव भरे कुल मेहरारून बहिनी ताले मा से माटी काढ़ी काढ़ी, लाई लाई, ढोए ढोए बहिनी, देवाल वाल जवन बाय बढ़िया पोती डरावतिया हैं, गोबर माटी मिलाई मिलाई देवाल एकदम मारती है, चमकाई देती हैं बहिनी। हमरे घरे के पतोहन के देखा बहिनी, भतार काटिन 12 बजे ले परी सोवतिया हैं। आहि रे मोरी मैया, न क्या सबका बहिनी घरे दुआरे के साफ सफाई कौनो ख्याल ही नाई ना। बस उहे सुबेरे उठे सोई के, बनाई खाई लिए एक थरिया, मांज धोए लिए, बाहर सैंत लिए, ओकरे बाद फिर वलर के सोवे। ये काम रहि गा बाई बस। जान दे बहिनी, जब हमरे जोर जांगर रहा त केहू के लखती नाई रहे, इनके सबकी की नाई रहे, त जात रहे बहिनी, सबसे पहिले गाँव भरे में सबसे पहिले हमरे घर चिक्कन होत रहा बहिनी दिवाली के दिन। हाँ, सबसे पहिले हम ही अपन घर बढ़िया पोत पात के एकदम चमकाई देती रहे हैं। ए बहिनी, जाई चौराहा पर से लाई आई चूना खरीद के 4-5 किलो। बहिनी, पहिले तो गोबर और माटी मिलाई के बढ़िया देवाला पोती चमकाई, ओकरे बाद बहिनी वही चुनवा से बहिनी पोत दियत रहे बढ़िया उज्जर उज्जर देवालिया। राम दे बहिनी, एकदम लगा लग के चमकती रही है। आ यही नानी लोग कुछ करहिन का नाय मन कहत। अरे तब है बहिनी, तब है, जब घर दुआरवा ना साफ सूफ रहे त का देवी माई अइहैं, का लक्ष्मी आई अइहैं हमरे घरा मा? त बहिनी अइहैं गेटवे पर से भागी जइहैं, दुआरिये पर से। कहिहैं या देखा, एकरे माहे मलिच्छा है कुली, घरे दुआर नाय साफ करे हैं, लीपे पोते हइये नाय है, का एकरे घरे जाई? यही दशा तो घर कंगाल होई जात है, मलिच्छा न कई, जवन ऐसे अलसाना बैठा रहत ही। ए मोरी मैया, अरे बूढ़ा भुलाए गे रहे बूढ़ा, हमरे एकदम तिनचो याद नाय रही बूढ़ा कि देवलिया आवे वाली बाई, घर साफ सफाई करे के बाई। हाँ, हाँ, खाए ताए तो नाय भुलाती हूँ। ए गुस्सा ना बूढ़ा, गुस्सा ना। चलती है अब हम हाली हाल फटाफट कुल काम कई के, ताले मा से माटी काढ़ के लाई के अब देवाली के पोती पताई कुल कई। कइ ली थी। बूढ़ा गुस्साओ ना। अंधे बहिनी, हमरे तीन चौ ख्याल रही नाहीं, नहीं तो हम बहिनी अब तक आपन देवाल वाल घर के पूरा पोता पाती के फिट कइ दिहे होइत। अच्छा चला घुंघुट्टा हा, बिस्तरवा पर से उठबो करबू कि यही बिस्तरवा बैठ के लिपबू? यह देखा कुंभकर्ण के नानी का, कैसा खर्राटा मार के सोवतिया है। हाँ? मोटकी, अरे या मोटकी, अरे या मोटकी गदहिया। अरे मोरे मैया, बुढ़िया तो हमरे ऊपर चढ़ी गई बाटै। उठत यहाँ मोटका की और का लात लगाई। उठत है बूढ़ा, उठत है। गोड़वा हटाबू हमरे ऊपर से तब है तो। हाँ? जा हो बूढ़ा, लतवा से मारत यहाँ। फिर सजनी लातन का मनई हुआ, लाते न कई, बाते का नाई। का भाई बूढ़ा, कवन अइगुन कई दी हाँ, जवन लाते से मारत यहाँ। देखत यहाँ बहिनी, भवा नाई भिनसार की चालू होइगा हमरे सबके ऊपर बूढ़ा का अत्याचार। बहुत अत्याचार बाय बहिनी, यही घरे बहुत अत्याचार बाय पतोहियन के ऊपर। अरे मोटकाऊ नहीं के वैसा पतोहिया यहाँ तोहिरे सब जानी अत्याचार वाली। अत्याचार हम ना, अत्याचार तोहिरे तीनों जनी के है यहाँ। बतावा मोटकाऊ, तुही बतावा, और कौनो घरे के पतोह अबहिले सोवत यहाँ परी खटिया पर? 8 बजे टेम होती बाय, ना अबही बर्तन मांजा बाय, ना बहारा बाय, ना चूल्हा सैंता बाय। चाय पानी नाश्ता त बहिनी बड़ी दूरी बाय। हाँ, रे मोरी मैया, भिनसार होई गई अम्मा। नाही, अबही कहाँ भिनसार भवा बाय नानी, अबही कहाँ भिनसार भवा बाय। ओलर के सोई लिया 4 घंटा और अबही राती बाय राती। अच्छा ठीक बा बूढ़ा, ठीक बा, सोई जात हई। देखत यहाँ बहिनी, हमारी जान बुढ़िया हमार पगलाई गई बाटे। हाँ, बढ़िया बहिनी मजे से सोवती रहे, तरे बढ़िया नींद आई रही ही। बूढ़ा टूढ़ा आई के अपने जगाई दी, तो के कहती है सोई जा बहिनी, राती बाय। अरे उठत यहाँ मोटका, कि लइके आई बड़की लठिया, मारी वही तोहरे तंदूरा एस जवन पेटवा फुलाए यहाँ, डग जाए उ टंकिया तहार। अरे मोरी मैया, अब का भवा अम्मा, तू ही तो कहियो कि सोई जाए अबही राती बाय। रात नाई बाय मोटका, भैंसियो भिनसार होइगा बाय भिनसार। करे मोटकी, देवलिया आवती बाय, तोहने कुछ ख्याल बाय कि नाई? घर दुआर साफ सफाई करे के बाय कि नाई रे मोटकी? अरे त अम्मा, साफ सफाई करे के बाय त करा न जाए। दिवाली त अबही कई रोज बाई अम्मा, अन्ना सहिन का परेशान होती है। अरे त मोटकाऊ नहीं के गदहिया कई रोज बाय, का 2 महीना बाटई, 10-12 रोज तो बाटई। कई रोज के पहिले तो साफ सफाई करहिन का परा था दिवालिया का। का दिवालिया जब आई जाए तो दिवालिया के दिना जाबू, गदहिया नहीं के तलवा मा से मटिया लइके आउबू, देवलिया ओलिया घरा के पोतबू। अरे मोरी मैया, कल्ले मा उठ जा मोटकाऊ गदहिया बिस्तारे पर से। तुहू ललका दखिनहा, तीनों जनी लई लिया ठेला, ठेला लइके चली जा ताले मा बड़ के। आ माटी निखार के एक ठेला भर के लइके आवा माटी। आ गोबर माटी मिलाई के कुली देवाल जतना बाय कुली पोती डरावा। खाना पीना अब्बे हम बनाई लिया बाई। मारे यहाँ एकदम तोहिरे सब जनी अत्ती मचाई देहे या अत्ती, बस और कुछ होना है। हो देखा चटकिलिया आपन कुल घर पोती पाती डराए बाय। सरिया तौ कुल पोती पाती डराइस। निरुहाइन आपन कुल घर के देवाल जतना बाय बढ़िया चमकाई दी चूना ऊना पोती के। गंगाजलिया बतरी झीन भरे के दहरी बाय बेचारी। जात है छगड़ी चरावे। तौने पई मौका निकारी के ताले मा से माटी लाई के आपन घर लीप पोत के बराबर के है बाय, फिट के है बाय चमकाई के। हमरे नानी लोगे वलर वलर सोवतिया है। बहिनी, इहे हमें नीक लागत नाय, बूढ़ा टूढ़ा का आदत ही सहूर है। अबहीं कई रोज दिवाली बाय बहिनी, मारे यहाँ एकदम बूढ़ा टूढ़ा आफत मचाए हैं। अल्ले उठ जा मोटकी बिस्तरवा पर से, अब की गुस्सा चढ़े मोटकाऊ ना, त अब की लठिया लइके आउब, अब पे तुमका गांजा ही